का करबा, का सोचा तो देता ना। का यार, का करे के पड़े हमका? का साला, जब से हम बीडीसी लड़त ही, पूरे गाँव की जिम्मेदारी हमरे ऊपर आ गया है। साला, आज घरे के काम इतना करत होइत तो आज तो राजा बेटा कहलावत होइत अपने घरे का। का बा भैया? बात यार, पूरे गाँव में बड़ी चर्चा चलती है राजू नहीं की। हाँ, बीडीसी लड़त ही ना। अरे, बीडीसी तो लड़ते हो, पूरा मतलब हर घरे में चर्चा है राजू नहीं के तो है तो। अरे तो भैया, बीडीसी के तो चर्चा है। अरे, बीडीसी ओकर तो चर्चा है, ये है, एक चीज का और चर्चा है तो है, बहुत तगड़े में है। ए यार भैया, वही बीडीसी के तो होए। अरे, बीडीसी राजू नहीं के छोड़ा, हर घरे में चर्चा है, पूरा पर्चा तो है भरा है राजू नहीं के। जानता है? हाँ। तो है, हर घरे में चर्चा है राजू नहीं के, और मार सब एकदम खुश हाँ तूसे, जानता है? तो जौन बीडीसी लड़त है, यही खुश होइहैं भैया। अरे, बीडीसी जौन लड़ता हो तो लड़ता है, एक ही बतिया से बहुत खुश हाँ तोरे सब। यही बतिया से? और का, सब कहत है नहीं कि बीडीसी जितावे का है। जौन डमरुआ का है सौचाए रहा ना, यही ताई सब कहत है कि यही के बीडीसी जितावा, काहे से कि अब हक के सौचे के जरूरत ना है ना। अरे यार, वो पूरे गौना में फैला दे है। पूरे गौना में, पूरे गौना इर्द गिर्द में सब में फैला है कि बीडीसी हो तो इसके हो चाहिए, कम से कम गांव तो सौचाए। बैगन। एक काम करा भैया, अब हम पहले जाई डमरुआ से मिलके आई, तू जा, फिर तोसी बाद में मिलब। अब हमका जाए दा। अरे सुना तो बीडीसी, डमरुआ से का करे मिलबे, चाहे जहाँ बैठ जाबा सब बताइए कि भैया अब की तुहिन के जिताऊ, का जाने रहा। या पूरा गांव के, मतलब हम बीडीसी जीत के पूरे गांव पिछवाड़ा धो। अरे भैया, अब जैसे डमरुआ के धोया है वैसे दूसरे के न धोब्या, वोटवा कैसे पौब्या? जा यार, अपन काम करा तू। यार, तू यहाँ बैठा हा? अब हो, बीडीसी। का वा कह देता है यार राजू? अरे, का कह देती ता, पूरा देखता है, गाँव में जना प्रचार कह देते ही हम। वही बिना तो आए ही तू, देखत ही पूरे गाँव में सब तैयारी में हा कि सब अबे एका बीडीसी जिता देती, सबके पिछवाड़ा धोए, डमरू के धोए यहाँ है। अरे, तो यहू जो ना कोनो कामे से कम है, भौकाल ता बनवा देन कि ना पूरे गाँव में? ये कौन भौकाल है यार? हम बीडीसी लड़त है, कुछ बड़ा काम करे के कि हम सबके पिछवाड़ा धोवे के है? ए, जो ना कौन काम करबा तू जो ना बीडीसी में, बतावा। आज तक कोनो बीडीसी कोनो बड़ा काम करे है कि तुहिन कह देबा, हाँ? और जोन ई काम करता है ना, इससे बड़ा काम तुका कहूँ मिले ना कोनो मा, गाँव मा। तो यार हम भैया बीडीसी लड़त है, सबके पिछवाड़ा धोवे के है कि रोड नाली बनावे के है, खड़ंजा बनवावे के है? यहाँ रोड नाली खड़ंजा प्रधाने ना बनवाए पावता, तू का बनवाए पउबा, बतावा। तो यार जोन ना बनवाए पाऊ, लेकिन तू इतनी बड़ी बदनामी ना करा। हाथ जोड़ता है यार, अब ई सब काम ना करा, जानता है? हाँ। हाँ, अब हम चलता ही। अरे कहाँ जाता है कुर्ता झरिया है, कहाँ? थोड़ा यार कुर्ता। बतावता है। सुना, बहुत सही मौके पे आइ ग बाटा तू। पड़ोसी के लैट्रिन मांग ले जो ना, ठीक है, ओमन जो ना खराब, जो ना उ नलका खराब है और टाइल्स वाइल्स खराब बन भया है, और का बढ़िया जो ना का नाम है, झाड़ू ले जा और या बाल्टी, ठीक है, और का धोए पोत दे जा। अरे यार, अबे इहो पूरा गाँव में हमार प्रचार करउबा? भौकाल बनावती, प्रचार ना करती का है। कौनो भौकाल ना बनाओ का हमका यार। 50 वोट है, बीडीसी लड़े का है ना तू का? यार, बीडीसी लड़े का हाँ, है जल्दी यार। उठावा, बाल्टी अब आए। कुर्तवा उतार दी यार, नहीं का पहिने सब। कुर्ता पहिन के अब नया नया कुर्ता सिलवाए ही। तू का बीडीसी लड़त है? हाँ, इधर आ। साफ होइ गया भैया। साफ होइ गया है? हाँ। बहुत दिक्कत होत रही राजू नहीं के हमका जो ना बहिरे जाए मा लोटा लेके, अब आराम से चला जावा करब, अब भौकालो बना रहे अब। लेकिन ये बतिया जानता है, अब जैसे हम तोहार सब कइ देते यार इंसानियत के रूप से, एक केहू से बताया ना। ना, ना, ना बताओ ठीक? भाई। हाँ, हाँ। ठीक। हम चलते ही अब गौना में और जगह जाए का, पूरे गौना की जिम्मेदारी है, जबकि बीडीसी लड़त है हमरे ऊपर आ गया है। चलते फिर, परेशान ना हो, पूरे गौना तुका जिम्मेदारी एक माला देवा देब हम, ठीक है? चला, चला भैया, चलते फिर, हाँ? चला। चलते, बहुत बड़ा काम करेगा। अरे, तुका तो ऐसे बड़ा बड़ा काम। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। हाँ, हो बीडीसी। का बा भैया? तू तो भैया कांड पे कांड किहे जाता, फिर नवा कांड कइ देहा का? यार, अब कौन कांड कइ देन राजू? अरे राजू ने ओसे बड़ा कांड कइ डारे तू, अब बताओ ता पूरा एरिया में चर्चा होइ गया राजू ने के। यार, कौन कांड? अबहिन तो यार, हम गए उसी डमरुआ से मिल के तुरंते घरे गए, घरे से फिर निकला ही प्रचार में। अरे, उहे जौन डमरुआ दूसरे अपने पट्टीदरवा के लेटरिनिया मांग के जौन है धोवाइस साफ करवाइस है, उहे चर्चवा पूरे गौना में चलती है। यार, 2 घंटा ना बीता, इतना तेज चर्चा हो जाता है। अब चर्चा होबे करे, तू कांड पे कांड किहे जाता है, तो चर्चा ना होए राजू नहीं की। अब का सोचत है, इतना बड़ा बड़ा कांड कई डारता है, तो अब की सब पूरा गांव इहे सोचत है, तुहिन बीडीसी होइ जाते, ये सब काम ना करे, पर जौन काम तू कई डारता है ना, ये सब कम से कम आपन तो काम ना करिए, क्यों? आवा चली। कहाँ? अरे, हो गया, घरा हो गया तो काम है तो। जानता है बीडीसी, जौन तहलका मचाए दे है, अब तू पर बीडीसी जीतत के रोक ना सकत। साला, कि कांड होता है कि नाम बदनाम होता है? नाम बदनाम ना होता तो। आवा भैया, बैठी, बहुत थक जाइत है। बैठा ना। तब का करी? तुहा काम से बुलाए रहे ना, ऐसा है कि हमरे घरे के मेहररुए जो है ना, नवरात भूखी रही तो सब चली गई यहाँ दर्शन करे, और दादा दादी खाना बना रहा, तुम्हें बर्तन पड़ा है, धोए देते हैं, फुर्सत मिलत। यार भैया, बर्तन धोवे बुलाए हमका यार। अरे नवरात में जूठ ना पड़ा रहे, ठीक धोए दे भैया, जानता है? यार चुप रहा यार भैया। अरे डमरुआ के लेटरिन धो सकते हैं, हमारे बर्तन ना धो सकते, पुण्य के काम कर लेते। अरे यार भैया, हम जाई, हमका बहुत काम है। कहो ही बतावा, हमरे घरे वोट ना है ना, हमरे घरे 30 वोट है, ओका न लेबे का? डमरुआ के लेटरिन धो सकत है, हमारे बर्तन ना धो सकते? रुका, आवत ही धोई के। No, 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 no. भैया, होइ गया है कमवा, धो दे बर्तनवा आपके। ठीक है बीडीसी, कोई बात नहीं, जा, आपके कोई दिक्कत, जा। No, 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 no. साला, जब से ये डमरुआ मनहूस के साया पड़ा है ना, अब बीडीसी जीत पाउब कि मरने होइ जाए, या तो अब हमका पूरे गांव के पिछवाड़ा धोइन के पड़ जाए।